ओ मलकिन, अरे देखो, फोनवा लगाए, भैया आई कि ना आई? रक्षाबंधन आ रहा है, बहुत जरूरी है उसको आना का। काहे चिल्लात हो? भैया फोन कर देंगे, आवत है। कह दो मिठाई उठाई लेत हैं। हाँ, मिठाई। हाँ, सब इंतजाम करे हैं, कुछ है नहीं। ठीक, ठीक। हाँ, और ज्यादा जोर बोलो ना, आसानी से रहो, जैसा वैसे रहो। करत है, दो, दो। कहीं पर आज नहीं हुआ तो बोलो। पे रहो। ये अम्मा होरी महा परेशान किया रहत, एक बार में कोनो सामान नहीं बता सकत कि एक किलो। यो, फिर से फोन आए गवा। अरे, जनुआ फोन आए। अब्बे तो साला परान निकर देते। हेलो। हेलो। हाँ बाबू। कहाँ हो? अरे कहाँ यार, रक्षाबंधन है, वही घर का चले आइन यार। तो हमसे बताया क्यों नहीं? अरे यार, जल्दी जल्दी में घर वाले जनते यार, दिन भर में परेशान किया, जल्दी चले आओ, जल्दी चले आओ। अब अम्मा होरी मामला ली, मिठाई ले आओ, साइकिल मिठाई ले आओ, जान पड़त है कि अच्छा सुनो, थोड़ा हमका जरूरी रहा। बताओ। हमका थोड़ा पैसा चाहिए। अरे, महू का। अरे, तो हम कुछ नहीं जानी थे। हम अपने भैया से कहा है कि अब सिला हम उनका सोने के ओका राखी बनबे और हमका तुरंते 15,000 भेजो, हम नहीं जानी कुछ। अरे यार, तो 20,000 रुपया पाई तो 15,000 तुमका दे देबे। हम कुछ नहीं जानी, तो हमका 15,000 भेजो और नहीं तो हमसे बात ना करो, ठीक है? चलो ठीक है, लियो पैसा, लियो तुम 15,000 चट रहे हैं। हाँ, गवा पैसा पहुँचा? हाँ, पहुँच गया, रखो फोन। ये ऐसी, अरे दादा, अब का हुए? तो बहिनिया के हम तो सोचा रहा सूट दिलइबे, कपड़ो देवइबे, अरे लागत बड़ा खइया सोचे। चच्चा और बेटौना आवत है, हम सुना। हाँ भैया, आवत है, पैसा वैसा कमात है, 30-40 हजार रुपया महीना कमात है, आवत है। 40 हजार रुपया? और कहाँ कमात है, उनका कोई परवाह नहीं। तो हमहू सोचत रही, अबकी तो बियाहवा मा सुटवा उटवा जौन है, और का कहत हैं, अपने बहिन का दिला दे वही पैसवा से। हाँ, दिला दे। नहीं, ठीक रहे भैया, पहले हम कुर्ता के लाई, धोती ले लिए, तब कौनो काम होई। हमरे तो कुछ लागत नहीं लड़का। हाँ, लागत तो होई, लेकिन पहले हम अपन कुर्ता ले लिए, अकलाई धोती हम ले लिए। अच्छा। क्योंकि हमका भी कहूँ आना जाना है। 40,000 कमात है। हाँ, तो तबे तो हम अपन सुबह बनइबे अपन इंतजाम। भाई, हमहू को दिखाना है, हमारा लड़का 40,000 रुपया कमा रहा, हम कुर्ता अकलाई धोती लेंगे। ए मलकिन, पानी वानी लेके आओ, यहाँ आए बैठे, तुम तो हो घर में घुसे बैठो। भैया का 3 मिनट से बैठे हैं। अरे बाबू, ये पानी वानी तो अरे नहीं, बताइए क्या, भाई क्या बैठे, तुम पानी दाना लेके आओ। जब देखो अब ज्यादा नखरा ना करो। चिल्लावे करत है। नखरा ज्यादा ना कियो। ये 2 घंटे तो मैं कहीं मत नहीं करो। फालतू ना कियो। अरे, गुस्सा ना करो, अरे, चाचा। नहीं, गुस्सा नहीं, इनका ना जब बकरा तरह इंतजार करो, तो भी सब ऐसे नहीं, अपनी जान चली आवत। नहीं, नहीं लाग। अरे नहीं, लड़का हमारा 40,000 रुपया कमात है, समझे? 40,000 कमात तो है, ये बिस्कुट खवाओ। अरे बिस्कुट का नहीं है, दालमोट भी है। कहाँ पाऊ? कहाँ दालमोट? देखो। अरे भैया, हाय का तुम का पाऊ तो? 40,000। नहीं लाए थे हम, काहे परेशान हो? अब से हम बढ़िया वाला चीज लेबे। ठंडवा मंगा देते तो ठीक ना रहता। ठंडा है रहा भैया, ठंडा है यार। मंगाओ फिर, ठंडा इधर पानी है। ठंडा मंगा लेबे। अच्छा चाचा, बड़ी देर होइ गया, चले फिर हम घर का। हाँ, चलो भैया। अरे, उनको चाची से पहले मिल जाए थोड़ा। अरे, चाची काम में लगी है, चाची से अरे, मिल लेना, जो अरे, चाची से काम कर रहे हैं, चाची से काम, बोलो, तो बात हमसे होएगा। चाची से क्या मतलब? चाची अपने काम में लागी है। तुम यार चाचा, यही मान लो। अरे नहीं भैया, अपने खातिर नाराज ना हो यार, नाराज ना हो, चाची से मिले खातिर कोनो जरूरी नहीं, चाची अपने काम में लगी है। बस चाची से का जरूरी है? का बताई, भतीजा मानत नहीं है, अपने वाली जोते हैं। इनका समझाई बहुत है, मेरा मनते नहीं है। इनका हम का बताई? अरे बप्पा प्रणाम। आशीर्वाद हो बेटा, आशीर्वाद हो। हाँ बच्चा, ठीक रहे बेटा? हाँ, ठीक रहे। अच्छा। अरे बप्पा, पानी वानी मंगाओ। हाँ, पानी आवत है। ला पानी हो। भैया आवा थे, दूर से थका मांदा है और सफर चल के आवा है, तुम हो बैठे पता नहीं का करत हो। और भैया ठीक हो? हाँ, ठीक है अम्मा। अच्छा, अब तो माहौल का कौनो दिक्कत नहीं भाई? अरे, कौनो दिक्कत नहीं भाई। तो भैया, छुट्टी को बुला दी। अरे, कुछ पानी दाना करे। अरे, पानी वानी दे लिए तो पी लिए। तो एकदम कुछ बांध है। भैया, छोटकी भैया बोलवा लेके आए हो। अरे, रुकी है, हाँ, हाँ, परेशान से थके मारे, कुछ पानी पी ले लियो। सब लाए, सब ये धरी है। भैया, सुटवा कहीं से रहे तो। अरे, ये तो हो भैया, सब परेशान हो। ज्यादा दिखवाओ तो उठाई डंडा। अरे बप्पा, रहे दियो, रहे दियो। अरे, लड़का थका मांदा आवा है, सफर में इनके वही सवार है सब। अरे बप्पा, रहे दियो, बूढ़ बुढ़निया ना, मैं नहीं करते। समझाए तो समझता नहीं, समझता नहीं बेटा। तो तुम्हें सोचे ज्यादा क्षमता, उनके बूढ़ बुढ़निया है कि अरे हाँ, वो बात तो ठीक है भैया, लेकिन कुछ ज्यादा ही नहीं आए हैं और सफर करके आए हैं। भैया, पैसा दे दे तो उनका भी एक रहा है, चलो भैया, उधार ले लिया है। अरे अम्मा, रुक जा, तुम परेशान क्यों, तुम चाहिए ना पैसा, पैसा। जो इतना परेशान कर, तुमका तो सही बात लाए हैं। भैया, चुड़िया उड़िया लिए के रहा पैसा। अरे, चुड़िया है, राखी बंधन है, सब कुछ लाए हैं। दो दिन की आए हो, लड़का कहीं है। मिठाई वाला। परेशान कर रहे हो। मिठाई वाला आए हो? हाँ, मिठाई लाए हैं। अरे, तू काहे बोला था? हम अरे, हम उठा लाठी पे, उठा लाठी पे। क्या तो हमका दुख हो तो। क्या मारो? बैठो तो। भैया, फिर तुम बैठो पहुड़ो, और हम जाए तो खेते लग हो आई, अरहा गोरू देख आई, और वहाँ मजूर लाग है, उनका देख आई, तुम आराम करो, थके मांदे हो। ठीक, ठीक, ठीक। जाइत है। ठीक, ठीक। तुम आराम करो, कोई टेंशन नहीं है। ए भैया, बैगवा उठा ले जाई। हाँ, ले जाओ बैगवा। अरे अम्मा, रह दो, बैगवा ना ले जाओ। अरे छोड़ो, अरे, छोड़ो। ए छोटकी, ले जा। अरे दादा, का अब तो साला पूरा पोल खुल जाए। अब का हुए, बड़ा खइया से तो सोचे के पड़े, दिमाग से सोच ले। भैया, ओ भैया, ना उमा बताओ मिठाई लेके आयो हो, ना छोटकी पिया सूट लेके आयो हो, ना उनका कंगन लेके आयो हो, मार मरी जात है। देखा छोटकी काहे रोत है भैया, देख। अब तो मारत तोरे ऊपर मारत हो। चले आए, आए हैं ये घर का हमरे, और हमरे तैया ना कंगन लेके आए, ना ही नथिया। अब बताओ, पड़ोसी सबूती सहेलियन का बताए रही कि हमरे भैया ये मेरे तैया कंगन लेके आई हैं। तुम सब ही जैसे सैलरी पाए जाओ, तैसे ही ई चीज ले, ऊ चीज ले, कंगन ले, सूट ले, सलवार ले, सब कुछ ले, हैं? ई नहीं, और बगल चोर खड़ा रहा, सुन लीस, पूरी मारी, पैसा छोड़ लीस हमका, हमार नटई दादा रहा कस के। बताओ भैया, भैया का बताओ, देखो, लूट लेना, भैया का लूट लेना। अरे तेरे भैया को, ये बहुत बड़ा पागल है। ना कंगन लेके आए, ना नथिया लेके आए। ये बड़कवा, बड़कवा प्रॉमिस करे ना हमसे कि हम तुम्हारे लिए नथिया और कंगन लेके आए, मैं कुछ नहीं लेके जाओ, मर जाओ तुम सब, मर जाओ, हम जाइत अपने विभागी में से, नहीं तो जाओ। अरे भैया, रुको, रुको। हम ना, तुम मर जाओ सब, जाओ, हम नहीं जाएंगे कुछ हुआ। अरे भैया, रुको। रक्षाबंधन बंधवा लियो तो जाओ। नहीं, हम जाइत है, हम तो, हम ना, हम ना। बैठो, बैठो, रक्षाबंधन बंधवा लियो तो। क्या? रक्षाबंधन बंध अरे मम्मी, टैबा उठा लाओ। लियो, लियो, बांध दियो भैया के रक्षाबंधन। बैठा है। बार बार पता नहीं का मार। बहिन ना, बहिन ना, ई कसाई है। बार बार दिमाग खराब किया है। और तुमका का बताई, हम जात हैं निक निक, हमका जा दे तू। अरे यार। क्या है? उठ के बैठा सीधे। नदिया, पैसा कटाओ। ई का करे? ई का करे? ई का करे? ई का करे? बिना ऐसे बंधुआ लिए रक्षाबंधन। ई महतारी बिटिया मिलके हमार पूरा जुलूस निकाले। भैंस होई के इतने बड़े, काल का बियाह कर दे, पतोहिया आ जाए, बताएं कि ई तमीज नहीं है कि रक्षाबंधन बांधा जात तो कैसे रहे, बांधवावा जात है। ई तू महतारी बिटिया मिलके मरवा रही हो, मार रही हो हमका एकदम ऐसे। मोरे राखी के बंधन को निभाना भैया, मोरे राखी के बंधन को निभाना भैया, मोरे राखी के बंधन को निभाना भैया, मोरे राखी के बंधन को निभाना भैया। लेव अपन का। लियो अपन। हम देखत रहे क्या हुआ, रखे रहा। कि तुम सबही का करत हो, तुमका सबका सिर्फ पैसा क भूख है। हटो, हम जाइत है तुरंत, हटो बाप। लेके आओ, रखे रहा, ये काटे। अरे यार, अरे यार, भैया।